सबरी ने देखा सपनवा, आज राम अइहैं भवनवा। सबरी ने देखा सपनवा, आज राम अइहैं भवनवा। प्रणाम माता जी। अरे भइया, कहाँ से आवत हयो? हम चीन्ह नाहीं पाएन। अरे माता जी, हम झलियाहवा से आवत हई, चीन्ह्यू नाहीं? अच्छा अच्छा, अबहीं का चीन्हेन भइया, झलियाहवा से आवत हयो। अरे ए ललकी, दौड़ि आओ, तोहर भइया आए हैं। उतार दियो भइया बोझवा, उतार के धइ दियो, कुर्सी उर्सी मंगावत हई, तो बैठो वही लागे। और बताओ भइया, हाल चाल सब बढ़िया बाय? हाँ माता जी, हाल चाल सब बढ़िया बाय। माई वाई तोहर भले हईन? ढेर दिन होइ गे, एक दिन बतवान रहेन फोने मा, तब से बातें करे का नाहीं रोजी भय। हाँ हाँ माता जी, माई के तबीयत पानी ठीक बाटे, बस उहे गोड़वा में कबो कबो बेयार पकड़त है। अपन दवाई सवाई लाई के दीथन, खाए रहथिन तो मिटा रहत है। अरे भइया, का करबो, बुढ़ौती बेरा दुनिया भर के बीमारी पकड़बे करत है। और हमरो तो यह गोड़वा नाहीं उठत है कब्बो कब्बो। और बाकी बेटवा है हमरे सपूत, दवाई पानी लावा करत हैं, खावा पिया करीथन, वही के सहारे चला करीथन। अरे हमार भइया आए हैं, रह जा भइया, कुर्सिया ले आई। लियो भइया, कुर्सिया धइ दिहन, आपन बैठो। जा भइया, एको दाईं फोनवा नाहीं किहो कि आज हम आवत हई। अरे बहिनी, हम जानत रहेन, अब्बे फोन करब तो तू झूठे परेशान होइबू, कहूँ ई बनाई देबू, कहूँ ऊ बनाई देबू, और कहबू, "भइया खाए लियो, तब्बे जाओ।" अरे भइया, का होइ गे? साल भरे में एक दाईं कहूँ तू आवत है हमरे घरे, तो कुछु बनइबो खोइबो ना करी? अरे मोरी मइया रे, हमरे मझिलकी पतोहिया के हियाँ से बड़ी सइगर खिचड़ी आए बाय। एकर माई तो एकदम पूरी बोरिवा भर के दिहे हईन। अरे ललको, का खड़ी हयू? जातिउ नाहीं, कुछ नाश्ता पानी लइके आओ अपने भइया के ताईं। हाँ अम्मा, हाँ, जाईथन, लइके आईथन। अरे भइया प्रणाम, हम तो देखबो नाहीं किहन, कब आयो है? खुश रहो बहिनी, खुश रहो। अबहीं यह अउते हई। अच्छा भइया बैठो, अम्मा से बतुआओ, हम जाई, चहिया वहिया बनाए लाई। अरे नाहीं बहिनी, चाय पानी तू रहे दियो कुछ लावे का। अबहीं हमें बड़की दीदी के घरे जाए का बाय। हम कहेन तोहर घर आगे पड़ी जात है, तो पहिले ला तोहरे घर दइ दी खिचड़िया, तो वही लागे जाई। तो जाई जल्दी दीदी के हियाँ खिचड़ी दइ के हमें घरे निकरे का बाय। और जो चाय पानी करे लागब तो हमें होइ जाई बहुत लेट। अरे भइया, केतनी देर लागे चाय बने मा? जातिउ नाहीं ललकी, बनाई के लइके आओ जल्दी। पता नाहीं का मुँह ताकत हईन खड़ी होइके। अरे नाहीं अम्मा, परेशान ना हो, अबहीं हम रहिया मा मीठा उठा लिहन है, तो वहीं चाय पानी पी के आवत हन। जनतिन हयो अम्मा, झिन भरे के दिन होत है, अब्बे बहुत लेट होइ जाई, तो हम जाईथन। माई हमार कुछ सर सामान दिहे हईन यही मा, और यही मा तोहरे ताईं एक ठो धोती बाय अम्मा, और एक धोती बहिनी के ताईं बाय, एक धोती छोटकी बहिनी के ताईं बाय, एक धोती बड़की बहिनी के ताईं बाय, सबका दइ दिहो अम्मा। और लियो हले अम्मा, 500 रुपया धइ लियो, जाई मेला वाला देखि आयु। अच्छा हले बहिनी, 1500 रुपया बाई, एमा से 500 रुपया अपना लइ लिहू, 500 रुपया अपना देवरनिया का दइ दिहू और 500 रुपया अपने जेठनिया का दइ दिहू। और गेदहरन के ताईं मिठाई उठाई लाए हई, गेदहरन का दइ दिहू। ठीक बाय बहिनी? अच्छा ठीक बाय भइया। अच्छा अम्मा, अब हम चलत हई, नाहीं तो हमें बहुत लेट होइ जाई। हाँ हाँ, चलो भइया, चलो, फिर आयो कहियो। हाँ अम्मा, कहियो मौका मिले तो आइब। अरे बहिनी, एकही बहिनी नाहीं देखात हईन, तोहार जेठान हईन नाहीं का? ए भइया, आइ गएन हमहूँ। और भइया, हाल चाल सब बढ़िया बाय? हाँ दीदी, हाल चाल सब बढ़िया बाय। उहे देखात नाहीं रह्यू दीदी, तो हम पूछे लागेन कि कहाँ गए हईन। मोटको नहीं के, बड़ी हाल चाल लिहे आए हईन। अच्छा बहिनी, तुहूँ से मिल लिहन, अब हम चलत हई। अरे भइया, इतना दिन पे आए हयो, फरा वरा बनाई हमरे सब, पना वना बनाई, खाए लिहो, तो आपन बिहान जायो। नाहीं, आज लेट होत बा दीदी, फिर कहियो आई, फरा वरा बनाए रह्यू, तब खाब। चलो ठीक है बाय भइया, जब तुमका देर होत बाय, तो का कही, जाओ फिर। चलत हई बहिनी, मौका औका पायु तो खिचड़ी के मेला देखे चली आयु। ठीक बाय भइया, आइब। अरे ललकी, तोहरे माई के हियाँ से तो एक बोरिया खिचड़ी आए बाय। ला देखी का का बाय। अरे मोरी मइया रे, एक से एक आइटम। अरे हे ललकी, तोहर माई तो चार पाँच मेर के तिला के लड्डुए बनाए के भेजे हईन। ले आओ कटोरिया निकार के खाई तो। अरे अम्मा निकारो, हमरो सब खाई एक एक ठू। का तुहे दी मोटको, का तू खाबू? तोहरो नैहरे से कब्बो आवत है कुछु? लो अम्मा हम खाई। दलिद्रे के बिटिया, तोहर माई कब्बो दिहिन है कोनो चीज? तोहरे नैहरे से कब्बो आवा है घुघरी खिचड़ी? उ तो कहो देवरानी के हियाँ से आई जात है, खाए का पाई जात हूँ, नाहीं तो देखे का ना पाओ कहियो। लइ जा रे ललकी, लइ जा, उठाई के धर एका कोठरी मा, नाहीं तो ई मोटकी मांगी मांगे कुल खाहिन लागे। जाओ जाओ, अपन टहल देखो मोटको। भतार काटो, का जनी केकरे घरे से आइ गए हैं। इनके माई कब्बो जिंदगी मा घुघरी खिचड़ी देबे नाहीं करतीन। अरे अम्मा, ऐसा नाहीं कहे का चाही, केतना तकलीफ भय बड़की जिज्जी का। तकलीफ नाहीं फकलीफ भय मोटको का। देखो अम्मा, जबले उनके भैया भौजी रहत रहे तो लइके नाहीं आवत रहे घुघरी खिचड़ी? अब उनके भैया परदेस चला गए तो के लइके आवे घुघरी खिचड़ी? ऐसे नाहीं कहे का चाही अम्मा। अच्छा चलो चलो, जाओ अपन टहल देखो, चली हैं ज्ञान दिए हमका। सबके नैहरे से खिचड़ी आवत है, इनके मोटको के नैहरे से जिंदगी में कब्बो कुछ नाहीं आवत है। ए झिनका, बूढ़ा से कहे कोनो मतलब नाहीं ना, ये करिहें अपने वाली। सही कहिउ ललका जिज्जी, भैंस के आगे बीन बजावे, भैंस खड़ी पगुराए। उहे निहात बाय बूढ़ा के। चलो बहिनी, चली घुघरी खिचड़ी लइके घर मा धरी और आपन आपन टहल देखी। तीन तीन जनी हईन, लेकिन इनके सब जनी से घरहिन के टहल नाहीं सपरत, तो बहिरे का जइहें दादा, का सम्हरिहें खेती बारी? केराव फुलाए के एकदम गजोगज भय बाय, पोटा गिरा बाय। अब दुइये चार दिन में पोढ़ाए जाए, लेकिन केहू ओकर रखोइये नाहीं ना। दुनिया भर के चिरई लागत हिन, हमहिन न जाई तो एक्को केराव बचबे न करे। जाई हड़ाए आई चिड़ैयन का। नाहीं भैया, आज तुहें हम जाए नाहीं दियब। हाँ, अब्बे भौजी के लगे फोन कइ दियब, कहि दियब कि भैया बिहान सुबेरे जइहें। अरे बहिनी, का तोहरे भौजी से हम डराइत हन? वे कुछु न कहिहें, वे तो कहबे करिहें कि रुकि जाओ एक दिन। लेकिन बहिनी, जनतिन है कि ठंडी के दिन है और माई के तबीयत ठीक नाहीं रहत है सही। अब्बे रात बिरात कुछ होइ जाए तो एक ठो मर्दी मर्दा के रहब जरूरी रहत है घर मा, यही नाते रुकब ना बहिनी। अरे रुको भैया, फरा वरा बनाए दिया जाए, खाए वाए लिहो, ओकरे बाद जायो। नाहीं बहिनी, आज नाहीं, कहियो बनाई के धरे रहियो तो आई के खाए जाब। हाँ, देखो कहिया आवत है भैया, आवत आवत कहूँ जाए के साल भर के बाद आज आए हैं और कहत है आए जाब। का करी बहिनी, घर गृहस्थी से छुट्टी नाहीं मिलत। हाँ भैया, सही कहत है। खड़ी है सब जनी कब्बे से, कहित हन जाओ चहिया बनाए लाओ, लेकिन वह नाहीं गयू। जाओ जल्दी से चाय पकौड़ी बनाए के लइके आओ, खाए लीहें तब्बे जाए दियब। अरे नाहीं अम्मा, चाय पकौड़ी बनवाए लगबू तो बहुत लेट होइ जाए। जाई आज हमें गन्ना सींचे के बाय, तिनची सकेरे पहुँच जाबे तो गन्ना उन्ना सींच देबे। अरे भैया, खाए लियो चहिया पकौड़िया। नाहीं अम्मा, फिर कहियो आइब तो आपन खाब। अच्छा बहिनी, अब हम चलत हई, पैसवा आपस मा चारों जनी बाँट लिहू। बूढ़ा के लगे हम कुल दइ दिहे हई। 500 रुपया अपना लइ लिहू, 500 रुपया अपने बड़की जेठनिया का दइ दिहू, 500 रुपया देवरनिया का दइ दिहू, और जौन बची तौन बूढ़ा लइ लिहैं। और सब जनी मिलके खिचड़ी मनायू। ए अम्मा, हमरे हियाँ खिचड़ी के बड़ा नीक मेला लागत है, मन कहे तो चली आयु तीनों जनी का लइके। ठीक बा भैया, आइब। अच्छा, अब हम चलत हई अम्मा, बड़की बहिनी नाहीं देखात हईन। ओए गए बाटिन खेते भैया, बड़ी देर मा अइहैं। चलो ठीक बा, का बताई, होतिन तो मिल जाइत। का बताई बहिनी, मना तो हमरा कहत बा कि भैया से मिल लेई तिनची, हाल चाल लइ लेई, लेकिन अब्बे जो हम जाब तो हमार बुढ़िया हमका गरियावे लागे। यह 3-4 साल से बहिनी हमार भैया चला गए बम्बई, वहीं बसी गए, तो हमरे घुघरी खिचड़ी केहू देवैया नाहीं बा। तब से बूढ़ा हमार हमें बोली बोल बोल कर पेट भर दियत हईन। तो ठीक बा भैया, जब नाहीं रुकबो तो जाओ फिर। जात हई बहिनी, आपन अच्छे से रहियो। ठीक बा भैया, नमस्ते। नमस्ते भैया। खुश रहो बहिनी, खुश रहो सब जनी। अरे लइ जाओ रे झिनका, लइ जाओ घुघरी खिचड़ी और कुल सर सामान लइ जाओ, धइ के आओ घर मा। तोहर माई बहुत नीक हईन, तोहरो नैहरवा से दुई बोरिया एकदम खचो खच भरा खिचड़ी आए बा और मारे कुले सर सामान आए बा। और एक जनी मोटका हईन दलिद्दरनियो, उनके माई जिंदगी में कब्बो कुछ भेजबे नाहीं करतीन। मोटकी का देखे हमार आँख फूटत है। रहि जाए मोटको, उन्हीं से अब सारा काम हम करवाइब। हाँ। ए ललका झिनका दुलहिन, का खड़ी बाटिउ? लइ नाहीं जातिउ? लइ जा कुल सर सामान घुघरी खिचड़ी, लइ जा कुल धरो घरे, हम चलित हन खेते। ठीक बा अम्मा, तू जाओ, अब्बे हमरे सब धइ लेबे। अरे मोरी मैया। अरे हमार जिज्जी, काहे का रोवत हयू? रो ना जिज्जी। अरे हमार ललका बहिनी, हमरे नैहरे से खिचड़ी नाहीं आवत बा, बूढ़ा हमका हरदम सुनावत हिन। अरे जिज्जी तू रो ना, उनके बूढ़ा के सहुरवा ऐसे बाटे, वे ताना जरूर मार दियत हिन। अरे मोरी माई, अरे बहिनी, खाए बैठी थन, तब बुढ़िया गरियावत है, कौनो टहल करे जाई थन, तब बुढ़िया गरियावत है। आज हमरे नैहरे से घुघरी खिचड़ी आवत, तो हमार बुढ़िया ना हमका इतना गरियावत। अच्छा जिज्जी, तू रो ना, रो ना, जानू जिज्जी, तू रोवत हिउ, तो हमरो रोवाई लागत बा। ए जिज्जी, तू रो ना, हमरे सभे कौनो उपाय लगाई थन। ए ललका जिज्जी, बूढ़ा पूरा पूरे 24 घंटा जिज्जी का ताना मारत रहथिन। तो का करा जाए? हम कहत हई ना, जौन अपने दुनो जनी के नैहरवा से घुघरी खिचड़ी आए बाय, बूढ़ा देखे तो हईन नाही। हाँ, हाँ, खाली ऊपरा से बरवा देखे हईन। तो एक काम करा जाए ललका जिज्जी, जौन हमरे हियाँ से घुघरिया खिचड़ी आए बाय और जौन तोहरे हियाँ से आए बाय, दुनो एक्के में मिलाए दिया जाए। और जौन है एक ठो नई बोरिया में कुल आइटमवा भरा जाए और भरि के बुढ़िया का देखाए देवा जाए। कह दिया जाए, अम्मा तू गए रही खेतवा तो बड़की जिज्जी के नैहरवा से खिचड़ी आए रही। एकदम सही कही झिनका, तब्बे बुढ़िया के मुँह बंद होए। ठीक बा ललका जिज्जी, तू जाओ कुल समनवा इकट्ठा कई के और निकार निकार लाए के यहीं दुआरिया पे धई दियो कुल समनवा। और हाँ, ई कुल जौन बुढ़िया देखे हईन, एका हटाए दिहु, ई कुल ना सामने आवे। और हम जाईथन बुढ़िया के बुलावे। ए जिज्जी, हमरे सबके रहते तू रो ना, हमरे सब संभाल लियब कुल। अरे बहिनी, बुढ़िया जान जाए तो? कुछु ना जनिहैं बूढ़ा तूढ़ा, बस तू देखत जा बड़की जिज्जी। हेलो, हाँ भैया भुसावन, अरे बहुत जरूरी काम रहा, तिनची हमरे घरे चला आवते हो। हाँ हाँ, जानीथन, बहुत मोहात है बुआ का। अच्छा आओ, बुआ का मोहात है तो चला आओ बुआ से मिले, आओ। आई गयो भैया, आओ आओ बैठो। ए भैया, जौन जौन समझाएन है, जानत हयो ना? हाँ बुआ, हाँ, हम जानत हई। ए ललका जिज्जी, आवत हईन बूढ़ा, आवत हईन। का हुए रे झिनका, गए रहन चिरई हड़ावे, केथू के ताई बुला लिहू तू हमका? ए अम्मा, बड़की जिज्जी के नैहरे से खिचड़ी आए बाय। आए, बड़की के नैहरे से खिचड़ी आए बाय? अरे मोरी बहिनी, हमरे तो यकीने नहीं होत बाय। अरे अम्मा, अपने अखिया देखबू तब तो यकीन होए। हाँ, कहाँ बाय खिचड़िया? अरे या देखो, या कुल धरा बाय। और ई देखत हयू, एतना पैसा मिला बाय, उहो हमका मेला देखे के ताई। अरे मोरी मैया रे, और बड़की जिज्जी का 5000 मिला बाय, 5000 तुहका मिला बाय, 5000 हमका मिला बाय, 5000 ललका जिज्जी का मिला बाय। और या देखो अम्मा, केतना सामान आए बाय बड़की जिज्जी के नैहरे से। हमरे सबके नैहरे से एकर आधो नहीं आए रहा। अरे हाँ तो, मोटकी के नैहरवा से फुरहर खिचड़ी आई गए। हम तो झूठे अपने मोटकी का ताना मारत रहन। अरे ए अम्मा, यह हमार भतीजवा आए बा खिचड़िया लेके। और यह देखो, तुमका मेला देखे के पैसो दिहे बाय। अरे हमार मोटका दुलहिन, हमका माफ कइ दियो। झूठे हम तुमका ताना मारत रहन, तोहर नैहर तो सबसे बढ़िया बाय। चलो, कम से कम हमार बूढ़ा खुश तो भइन। अरे लाओ रे ललकी झिनकी, लाओ समोसा वमोसा छान के दियो। देखो भैया बैठा हैं। देखियो बहिनी, केतनी नीक देवरान हईन हमार। रोज बूढ़ा ताना मारत रहिन हमें, लेकिन इन्हने यस दिमाग लगाइन कि बूढ़ा के मुँहे बंद होइ गए। हम तो कहीथन बहिनी, अइसन देवरान भगवान सबका दिए। तो भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।